घर का रास्ता कैसे भूल गइन हो? अरे, अरे, जलजला चला आवत है। आय? भाग रे बबुआ, नहीं तो भाई ले जाए रे, भाग, भाग। ए बबुआ, ए, रुक, रुक ना, गिरा मारब तोका। लौट। वो देखो। काहे भागे भाई? अरे, ये क्या हुआ? एक मिनट, पानी लाइए। हाथ डालिए इसमें। जाइए, आप जीजा के घर जाइए और मेरी मेडिकल किट लेकर आइए। ए, बैठ, बैठ। हाँ, हाँ, हम जाते हैं, हम लेके आवत हैं। देखा इनका तो। प्रीत लगी जब प्रीतम से। स्वीटी जी, तुम बहुत महान हो। जोखिम जान। वही देखा, राजन आइ गए। हाँ? इतनी जल्दी? तोहार बहन घर पर नहीं है। हाँ, तो नहीं होगी। क्यों? ए बिना जल्दी आ गए। तुम्हार एहसान हम कैसे भुला पाउब, तुमका पाए के। क्या मतलब? नहीं, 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 वैसे भावना में बह गए रहन। इसमें एहसान वाली कोई बात नहीं, ये तो एक डॉक्टर का फर्ज है कि मरीज को तत्काल आराम दिलाया जाए। अच्छा, तो आप डॉक्टर हो? यस, अभी फाइनल ईयर का एग्जाम देकर आई हूँ। अरे वाह! ये क्या है? पिज्जा है। What? ये कैसा पिज्जा है? अरे मैडम, ये अवधी पिज्जा है, पिज्जा चिट। पिज्जा चिट? हाँ। पिज्जा हट तो सुना था, ये पिज्जा चिट क्या होता है? ये एक हाइजेनिक फूड है। बिहार में एका लिट्टी कहा जात है और यूपी और राजस्थान में एका बाटी कहा जात है। अच्छा, और वो क्या है? ई डॉक्टर साहिबा, एका भरता कहा जात है। एका गोबर के कंडा की आग मा अलुइया, टमटरवा और भाटा भूज के दोनों का साफ सूफ कई के मरचा डाल दीन जात है और तीन आदमी मिलके मीज दियत। अलुइया, टमाटरवा और भाटा? एक्चुअली मैडम जी, हम समझावत हैं। देखा, अलुइया मतलब आलू और टमाटरवा मतलब टमाटर और भाटा मतलब बैंगन। Very nice and sweet. हाँ। ये डिश भी और आपकी लैंग्वेज भी। अब हम थोड़ा थोड़ा अवधी जाने लगी और बोलन की कोशिश भी करब। ठीक बोला ना? हाँ, हाँ, एकदम। अतना नीक कैसे बोल लेत हऊ? स्वीटी जी, फिर आवे, लिट्टी चोखा के स्वाद लेवा जाए। वेरी गुड, ठीक है। सैया लाए मोर गवनवा। चलो भैया, चलेंगे। सपरावन के ताई, पलमा।